भाषण देहिन, कहिन कि जौन है, हमार भैंस है, हमार घर है, हमार राजपाट है। एक काम गत के इनकर होत ना है, भैंस गोरू बीमार है, पानी तक ना, औटी तक कुछ बनाए ना आई है। हाँ, यही है, एक जौन है बाटेन, एनहू नोखे के निपुन्नी। हमार बात ना सुनवाते, घर दुआर कुल गेन्हात बा। चली गए भैंसी के दवाई आने। उन लिया भैंस बेचारी सबेरे से परी बाटे। भाषण देथिन तने हिस्सा में हे भैंस लेब, हो भैंस लेब। आवा, करत कुल हम ही है। हिस्सा में लेहिन भैंस गोरू। रस बनाए बाटी, चली जौन है रे जुड़वाए देई, बेचारी मार भैंस। हे हलखा, आज सबेरे भैंस चाय हमार ना पाएस। कहो सबेरे हंसी हमार चाय ना पाए, न ओकर मूड़ चढ़ी गया, न गौरिया चाय पाएस। रोज उन्हन के हम एक टोपा चाय बनाए देत रहे, दे देत रहे, तो उन्हन के तबीयत ना डाउन होत रहा है। अब इतना चाय आज मूड़ चढ़ गई, ओकर मूड़ एक दवाई मंगाई। पूछे, मार नोखे निपुन्नी के मार भैंस, एक दिन चाय बने के देख कहे कि ना बने पाइन। लखबो भारी कइ दिहे हू, लखब ना, मालूम दे जना, आँखिए निसार लेही, अब इनकी ओर लखी ने, आम न खाई। अरे पूछे, हमार घर दुआर है, हमार सार बसे है, हम आम खाई, चाहे बर्गर पिज्जा खाई, चाहे आकाश के फल खाई, हमरे घर में रहता हुआ हो, हमही के दाव देखावत हो तू। लखा तोहार हम भारी नाय के है। एक दिन रच के हट के चली गई दवाई आने ओका। भैंसिन के चाय बने के नाय दे पाए, ओकर चाय आज उन्हन सबेरे दे दे हो तू उन्हन के, तो काहे के मूड़ पिरात है? हो देखते तबीयत डाउन होई गई बाटे। अपनो चाय न पाबू तो कहबू हम बेहोश हो जात ही है। आज के बाद ध्यान दे रो, हम बार बार समझाउब न। अगर भैंसिन के और उन्हन के, हमरे गायन के चाय अगर टाइम पे ना मिले, तो सोझे वृद्धाश्रम खदेरब, तब तोहू कुछ न मिले। देखी कौन गाँव देश, कौन पंचायत करत है, देख लेब हम सब तोप। ओह, देखा हो एनकर दावा, हमका एतना बड़ा ताव देखाई रही यहीं। पहिले तू अपना के झांखा, हमका वृद्धा आश्रम में भेजबू न, तो ओका हम जवान आश्रम में भेज देबै। ओइ फेर में जिन रहू। इनके भैंसी गाय के चाय बनाई के हम इनका नौकरानी देखात ही। अच्छा। ठीक बा, दुनिया के बहस हम तोहरे मुँहे न लागब। बुढ़ापा के मुँहे लागे, अपन मुँह कपार जौन है, का बोल जात है, खराब होत है। हम अपन मूड न खराब करब। 50-50 के बंटवारा, साफ बात। हंसी, गौरी, लक्ष्मी और चारों गोरू हम आ रहन हैं। तू अंदर काम करबू, गोबर जौन है दुआर करबू, ओकरे बाद खाना में आधा बंटवारा तोहार रहे, आधा हमार रहे। ठीक बा, तू ठीक केहू जौन केहे बाटू। तू भैंसिन के हमरे चाय नाई देउ, आज से तोहार चाय बंद, तू अपन चाय खुद बनाई लेबू। बंटवारा तो फिक्स होइ चुका बाटे। हम अपन भैंसिन चाय आज से महीन बनाओ, तू अपन चाय बनाओ, हम अपन खाना बनाई लेबे, अपने भैंसिन को खाना बनाई लेब, तू अपन कइ लेवा करू। ठीक, तू हमका ना बोलबू, अब गलत से तू हमका बोले वाली नाई हो तू। आज उस कहानी खत्म तोहार। हमका खाना के धमकी देत आई हो। अब आए ते हम बराते भर के रोटी पोई के बाहर बहाई देई, बरात खियाई देई। अपने पेटे कवन, तू अपने झांक है। जा।